करा। तो भैया रा, बहुत बहुत नमस्कार। आप लोग के भाई कौनो जुड़े नहीं। के फोनवा आवता है? इतनी जल्दी। देख, देख, मैं जाओ, देखो। ये देखो। ओ, ओ। हाँ, बोल बिटिया, बोल। बोला, सिद्धि बोला। टाटा कहिए, टाटा। टाटा। टाटा, कहिए, टाटा। टाटा। तो जुआ नहीं आ। भैया रा, बहुत बहुत नमस्कार। जे जे लाइव में हमरे जुड़ा है, आप लोग कमेंट करें। और आज समय रहा ना, हम कहे यार लाइव आ जावा जाए और भाई हरन से बातचीत होए। ज्ञान सिंह भैया, बहुत बहुत धन्यवाद। और भैया, का हाल है? आशा करत होई भैया आप लोग बहुत बढ़िया होब्या। और भाई कमेंट आप लोग करें, का हाल चाल बा? सब लोग लगन में समय बिजी आ, नेउता उता खात बाटे। का सिद्धार्थ? और का, सही है। तऊ का? हाँ भाई। सिद्धार्थ कहते हमार वीडियो ना देखा करें नेउता के साथ ही साथ ही। भैया रा, वीडियो भी आप लोग देखा करें। कल एक वीडियो हमार और आवे वाला है, बहुत बेहतरीन वीडियो बना है, जौन की दहेज प्रथा वीडियो बना है, तो आप लोग देखें पूरा वीडियो। सिद्धार्थ। हाँ। सबसे बोला। हम कहे वही तो बोल। अरे तो बोला ना, हम बता ना, अपन वीडियो देखें। ई का करता है यार? हम आपन कंघी करता हूँ। हाँ तो कंघी करा ना। बताओ सबसे कि कल आपन वीडियो आवे वाला है। तू तो बताए, अब का चापा बताएगा? अरे तुहू बताएगा ना कि वीडियो हमारा आ गया है, कल आ जाई। तो भैया हरा, थोड़ा यार वीडियो ना के लाइक कोई कई दिया करा यार। आप लोग तो देखबो करत है वीडियो ना, लेकिन लाइक नहीं करता, कमेंटो नहीं करता। कौनो दुश्मनी उश्मनी बा का भाई हरा? ए मम्मी, देख। तीन जने जुड़ गए। इतना मेहनत करा जात है यार। एक, दो, बहुत मेहनत करा जात है वीडियो बनावे में, सबका ऐसा लाग है। ओमे जोड़ दे, ई जौन चालू कोई बा। हाँ, सबका ऐसा लागत है भैया कि वीडियो बनाओ बहुत आसान बात है, लेकिन वीडियो बनावे लागा तो पता चलत है कि हाँ, कितना ज़्यादा मेहनत है। तो थोड़ा बहुत मेहनत के देखते हुए भाई हरा, सब जने सपोर्ट करा करा, लाइक करा करा, कमेंटो कई दिया करा कि हाँ, वीडियो कैसा लागा है। और जे जे जुड़ा है भाई, कमेंट आप लोग जरूर करें। आपका कमेंट से ही कुछ देर हम आपसे बातचीत कर पउबे। नहीं तो भाई, जे कमेंट ना करी तो कहाँ उनसे बातचीत होइ पाई? काहे कि लाइव जल्दी आए नहीं पाई भाई, समय मिल नहीं पउते, वीडियो एडिट करत रही थी, काम बहुत ज़्यादा रहा था, तो एकरे वजह से समय नहीं मिल पउते। बाकी जे दिन समय मिली, उस दिन जरूर लाइव आवा करबे। चला भैया, सब लोग नेउता खाए चला गया है, अब हमहू चलते ही। बहुत बहुत धन्यवाद, जितना लोग इतनी जे जुड़े, उतना लोग बहुत बहुत धन्यवाद भैया सबका करी थी। गुड बाय, अब आपसे मिली थी फिर कल, हमार वीडियो आवे वाला है भाई, और आप लोग वीडियो को जरूर वॉच करी हैं। हाँ, बस वही है, निकला जा। वीडियो बता। कल वीडियो आवे वाला है दहेज प्रथा पे, तो आप लोग से गुजारिश है भैया कि आप लोग वीडियो का पूरा आप लोग वॉच करा करें और पूरा देखा करें भाई। चैनल सब्सक्राइब कर लें। जे जे लाइव में हमरे जुड़ा रहन है, वहू को भैया बहुत बहुत धन्यवाद। और जे अबही जुड़ता है भैया, वहू को बहुत बहुत धन्यवाद भैया। कमेंट आप लोग करें, कुछ देर रुका रह जाब, नहीं तो भैया चलता ही। और कल वीडियो भाई आवे वाला है, आप लोग कल वीडियो जरूर एक बार देख लें। 10 बजे वीडियो आई भैया, सुबह 10 बजे। मम्मी नहीं दिखवाए। अच्छा, मम्मी के, ये मम्मी बैठी हैं। मम्मी के नहीं। लो, सिद्धि, हाँ। ये देखा भैया, हमार बिग फैमिली अटई। हाँ भैया, अरे हम लोग सब लोग बैठा है। छोटी मम्मी के साथ ही है पापा, हम। आराम से। सब लोग भाई रहे ऐसे जिंदगी काटा जात बाटे और आप लोग का एंटरटेन करे बिना खातिर मेहनत करते ही कि हाँ, वीडियो बनाई। बिटिया। और आप लोग रिस्पॉन्स कुछ आजकल वीडियो पे देत नहीं आती, वजह से हम सोचे यार लाइव आई, देखी का बात यह है भैया। अरे वीडियो को उतना पहले रहन तो बहुत ज़्यादा कमेंट आवत रहन, अब आजकल वीडियो तो जाता है, वीडियो चलता है, लेकिन कमेंटवा पता नहीं काहे आप लोग नहीं करते। ऐसे ऊपर भगाएगा। अब कमेंटवा आई तब तो बातचीत होई ना। तो भैया कमेंट आप लोग करें तो कुछ यार, अकेल हम बरबरात ही, मजा नहीं आवता है ना। आप लोग कमेंटवा करबे तो कुछ जवाब आप लोग के देत रहब तो टाइम जल्दी बीत जाई। और का, कमेंट में बताओ वीडियो हमार कैसे लागत बाटे ना। देखा भैया पूछत यहाँ मैडम हमरे कि कमेंट करके बतावा कि वीडियो हमार कैसे लागत है। हाँ, और का, सही हटे, बताइए तबे तो हमहू लोग के खुशी होई। तो आप लोग कमेंट करें, बतावें कि हाँ वीडियो कैसा लागत है। चला भैया, जे जे जुड़ा है, आप लोग कमेंट नहीं करता है तो कौनो बात नहीं। बहुत बहुत धन्यवाद भैया रे, आप लोग इतना सहयोग करा, इतना टाइम दिया हमरे लिए, हम आपका सदा आभारी रहबे। और कल वीडियो भैया हरे आवे वाला है, ओका आप लोग जरूर वॉच करही, फुल टाइम देही भाई। अगर आपके पास 10 मिनट टाइम मिली तो 10 मिनट का वीडियो है भाई हरा, और टाइम निकाल के आप लोग वीडियो जरूर देखी। बहुत मेहनत करा गया बाटे, दहेज प्रथा पर वीडियो बनाए बाटे, और जौन भाई समाज में चलता है, जैसे भी जौन मतलब जो शादी ब्याह होता दहेज बिना देखा था कैसे का हाल सब करत हिन, तो वही के टॉपिक रिलेटिव वीडियो बनाए बाटे। तो आप लोग से आशा है भाई कि आप लोग जरूर हमरे वीडियो को आप लोग देखें, और अगर भैया रा जैसे वीडियो हमार लागी, अच्छा खराब जैसे भी वीडियो लागी, तो आप लोग भैया रा उ वीडियो में कमेंट जरूर करें, क्योंकि आप लोग कमेंट करत हिन, अगर कमी बताई तो हम लोग नेक्स्ट वीडियो में कमी सुधारे के जरूर प्रयास करबे। कृष्णा, हाँ भैया, कृष्णा रावत भैया बतावें, और का हाल चाल बाटे? आपका बहुत बहुत धन्यवाद है हमरे लाइव में। भैया कल वीडियो आवे वाला बाटे और आप जरूर भैया देखिए और कमेंट आप लोग जरूर करें। जे नया जुड़ा हुआ भैया, चैनल का आप लोग सब्सक्राइब कर लें। ओमे चला पापा। ओमे चला। चला तो भैया अब बहुत बहुत धन्यवाद, थोड़ा कुछ काम आ गया है, अब हम चलते ही लाइव से। और आप सबका बहुत बहुत धन्यवाद है भैया, आप लोग इतना टाइम देहन। जय हिंद। फिर मिली थी भाई, और कल वीडियो हमारा आया है, ओका आप लोग देख लें, और कल फिर वीडियो हमारा आवे वाला है, वहू का आप लोग जरूर फुल वॉच करें। धन्यवाद भाई। बाबू, तो आज हाँ, हुआ था ना।